ए पंडिताइन, चली आउ तो। का बाटे पंडित? देखत या नहाए धोए के रेडी होइ गया ही। तो? लाओ तनिक एक लोटा जल लाओ, जाई मंदिरिया में पूजा करे आई। ठीक है, लेके आवत ही। जा जल्दी ले आवा। आजकल मोबाइलो चल गया है एकदम, एमा तो हमरे कुछ समझे। ले पंडित। जाई पंडिताइन? हाँ, जा, जल छोड़ियो, तब तक के महू नहा धोए के जल उल छोड़ दी, खाना पीना बनाई दी। ला पंडिताइन, मोबाइलिया तू देख लो तनिक देरी तक। लावा। और जलपान का व्यवस्था करे रहा। हाँ, कई देत ही, जा जल छोड़ के आओ, तोरे आओ तक के कई देत। ठीक है, हम आवत है, पानी पिए अब। ठीक है। जात ही। शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय, ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय, ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय। हे भगवान, इतना दिन से हम तोहार पूजा करत रही, हमका सब कुछ दीन है। इतने नेक सुंदर मेहरारू दीन है, पूरा गांव में उतनी सुंदर केहू मेहरारू ना आया है। बस भगवान, हमारी यह एक ही विनती है आपसे कि हमरे मेहरारू के कोखी में एक ही औलाद दे दे बस। भगवान, जौने दिन अगर ई हमार सपना पूरा होइ जाए ना, तो फिर हम आपके मंदिर पे विशाल भंडारा कराए देब प्रभु। पंडिताइन, ए पंडिताइन, पता ना का आज निकाह का। का बा पंडित, सबेरे सबेरे चिल्लात हा? पंडिताइन, सबेरे सबेरे हम चिल्लात ही तोका? तो का करत हा, बतावा? पंडिताइन, तोका अबे सबेरे लागा है, हम नहाए धोए के पूजा पाठ के आए, कुछ खाए पिए के बनाए हा? हाँ, रोटी सेकत रहे अंदरवा। अच्छा, हम सोचा तोका मोबाइल दे दी नहीं, वो का जनी का एक चला है इंस्टाग्राम। हाँ, हाँ, चला बाटे। ऐसे ऐसे रीलिया सरकावत हूँ, देखित रहती हम तो। का करी, अब देखे बिना देर रात देखी थी आपन। चला, हमका खाना लेके चला, खावा जाए। चला। पंडित, ए पंडित, रुका। का पंडिताइन? भुलाई जात है, ले आ, अंगुछवा। हाँ, तू तो बहुत, तैं हमार डायरी पकड़ा तो। बहुत सही काम करे है पंडिताइन, अंगुछवा शुद्ध दिलाए तो। ये हमारा सम्मान है। हाँ, सम्मान तो। वैसे पंडित कहाँ जाता है पूजो सुनावे? अरे पंडिताइन, ज्यादा दूर ना जाते ही। कहाँ जाता है तब वो बतावा? ढेमम जाते ही सपना के ये पूजा सुनावे। पंडित जात तो वहाँ पूजवा सुनावे, लेकिन दान दक्षिणा बहुत कम लेके आवत है, का बात यह है? अरे पंडिताइन, तोका का हम बताई, अगर हम कतो मांगे थी 100 रुपया, तो 11-21 रुपया देत हैं आजकल। लागत है तू बेच देत है का कतो? पंडिताइन, तोका हमरे ऊपर भरोसा ना आया है? भरोसा था ये है। आखिर हम बेच देबे? का पता बेचिन देत हो। देखा पंडिताइन, जौन मिले हम उहे लाओ। बतावा। जहाँ जावा करा पूजा सुनावे, 10 के बदले 500 रुपया मांग लेवा करा। शर्मिंदगी महसूस के मारा 500 रुपया दइन दी है तोका। ठीक है पंडिताइन, अब मांगब। हाँ, ठीक है। ठीक है पंडिताइन, चली, हमका देर होता है। चला। पंडिताइन, तोरे दिमाग है। दिमाग है ये है। चलते पूजा सुनाए है, ना देर होती है वैसनो हमका। कहो, कौने पंडित के कह रहे, अबे तक अउबे न भएन, इतनी देर हो गया। पहले तो कह रहे 8 बजे आवे क्या, अबे तलक ना आया। अबे उनके 8 न बजे का वही? वाह, आवत है पंडित जी। आवत हाँ? हाँ, वाह, आवत है। आवत तो हाँ। आवत है। आ गया पंडित जी। प्रणाम, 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 प्रणाम। सब कुछ रेडी है? हाँ, एकदम सब रेडी है। आवे में तनिक देर होइ गया। आजकल तो जनता है, का जनी का मोबाइल के जमाना होइ गया, मलकिनिया मोबाइल चलावत रही। अच्छा। रोटी देर में बनास खाए के वही निकल ले रच के। अब बस हमरे मलकिन कहते रहेन कि हाँ, कि का भा लेट होइ गया, बहुत देर होता है। असल बात लेट ना, चला रेडी करा। ठीक। रेडी है सब। रेडी है। चन्ना मिर्च उर्च ना रहे? चन्ना मिर्च तो नहीं लाए पंडित जी, बताए ना रहे ना, भूल गए। चला फूल पकड़ा। लावा। यही चढ़ाए दे जाए, मंत्र पढ़ब तो। ठीक है। अच्छा। ओम शांति, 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 शांति। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि स्वाहा। ई चढ़ाए दा। दक्षिणा चढ़ाई जजमान। हाँ, चलो चढ़ा दे। चढ़ा देबे पंडित जी। एक दाएं और फूल पकड़ा। लाओ। सर्व मंगल मांगले शिव शक्ति नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। चढ़ाए जजमान। अब चढ़ा देते इकट्ठे महाराज, बार बार थोड़ी करे, संपन्न पूजा कई दे है। महाराज हो। हाँ। भगवान का ध्यान कैले। प्रभु के कृपा भयल सब काजो, जन्म तोहार सुफल भय आजो। बोलिए लक्ष्मी नारायण के जय। ठीक है, हर हर महादेव। चला ठीक है, चलते ही जजमान, दक्षिणा चढ़ाए यहाँ। हाँ। पूजा संपन्न होइ गया। ठीक है। महाराज कुछ और द्या। और लेबे? हाँ। एक्के दाम चढ़ा दे रहे, ले और ले जा। इहे त हमार आदत या कि उस ज्यादा मांगित ना, जे जौन दे दे तौन ले ले थी। चला ठीक है। पंडित जी, पूजा होइ गया? हाँ मलकिन, सब कुछ होइ गया, लावा कुछ सीधा पिसान दे चले। चला ठीक है, चला लावा। ला महाराज, सीधा पिसान ला, ले लिया। ठीक है। हमरे रहन तौन दे दी, ठीक है? ठीक है पंडित जी। सदा खुशी रहा, दो दो ना पूतो खुला चलते। ठीक है मलकिन, चली? हाँ ठीक है, चला। ठीक है। ई वाला जजमान बहुत अच्छा रहनी, हमका दक्षिणो अच्छा खासा दीन है और सामानो दीन है। आज तो पंडिताइन हमरे एकदम खुशिन होइ जइहैं दक्षिणा देख के। पंडिताइन, ए पंडिताइन। आवत ही। अरे चली आवा भाई, पहले पकड़ा, दक्षिणा मिला है। लावा। अरे राम, ई तो बहुत गरू है। गरू है क्या पंडिताइन हो? एक हाथे हमारी कितबिया पकड़ ला। लावा। आज तो लहाए हा खूब ढेर के सीधा उधा। हाँ पंडिताइन, आज मिला है। जहाँ जावा करा पूजा सुनावे, ऐसने लेके आवा करा। ठीक है पंडिताइन। वैसे पैसवा कितना पाए हा? पैसवा तो पाए ही, तनी उमर घुमा। काहे का? अरे ले निकाला तही, रुक जा। पैसवा कहाँ गो पंडिताइन? तू जाना पैसवा, हम का जानी? पैसवा पंडिताइन लागत हम, या पंडिताइन लिखे लिखे। पंडिताइन हो, पूरा पूर पार 400 रुपया है। हाँ। जेमा से ला 300 रुपया तू रख ला। लावा। 100 रुपया हमका दे दे, चाय पानी पान खाए के। ठीक है, रख ला। पंडिताइन, पनवा खाब, कोनो दिक्कत ना ना? नाही, कोनो दिक्कत ना ना। ठीक है, जा। पूजा उजा सुनाइन दी नहीं, अब तनी के चली खटिया बिछाए के आराम कैली, दहिया पिरात के है। मलकिन, ए मलकिन, जा पानी लेके आवा। ना जा पानी लावे। का बताई ससुरी का, आज फिर इनका भूत पकड़ लेस और हम का करी, कुछ समझे में ना आवत है। गौना में हमरे एक ही पंडित बटे, उहे सही ओझाई करत है, लागत है ओका बोलावे पर। इतना जगह ही इनका लाइक प्रतापगढ़, प्रयागराज, सुल्तानपुर, रायबरेली, जौनपुर, कुल झरवाए परेशान हुई, अबे तक ठीक ना भइन। उन्हीं पंडित जी के बुलावत है। ए डमरुआ, डमरुआ। हाँ बाबू। कहा तई, देखा था माई तोरे भुताई गए हैं। माई? हे माई! का? काहे होश में नहीं ना का? अबे तो कच्चा बाई। अरे बाबू! थमा, थमा बाबू। डरा ना, डरा ना, डरा ना। बाबू हो, जाती हम बोला के लेके आओ। केका बोलाऊ ब्या? जी, जो का कहा? सुना पहले, डरा ना, एकदम पहले सही हो। कहा थी अपने गांव में किए हैं पंडित। हाँ, हाँ। बहुत अच्छा ओझाई करत हैं और उनके नाम बहुत दूर दूर तक सुने ही। हाँ बाबू, सही कहा था। सुना, उन्हीं के जा बुलाए लवा, बताए दे हम माई के हमरे दिक्कत है। ठीक है, ऊपर ही बात है बा। ठीक है, कहते बाबू हमरे बुलाए हैं। ठीक है, कहते प्रधान जी बुलाए हैं। पूरा अपन लेके आई है सिस्टम। हाँ, कहते प्रतापगढ़ में प्रधान जी बुलाए हैं, जा। ठीक है, ठीक है। और सुना, चुड़ैल अबहीं बुलाए, यही जौन ओझा के बुलाए ना, ता ओझाई कहे कि भाई चुड़ैल उड़ैल भगाए दिए, ठीक है? अबहीं तू चबा जाओ। पंडित जी प्रणाम। जिया, जिया बच्चा। और का हाल है पंडित जी? सब कुशल मंगल है, अपन बतावा। अरे चले के रहन तनी। कहाँ बच्चा? घरा। प्रधान जी भेजन का? हाँ। केथा खातिर? अरे कुछ माई के हमरे चुड़ैल उड़ैल पकड़ ले है। प्रधानाइन के चुड़ैल पकड़ ले है? हाँ। अच्छा। बाबू कहन जा चला जा। पर तोहरे लगे तू हम चला आए। एक काम करा बेटवा तू। बतावा। तू यहीं रुका, हम अपन सामान लेके आवत ही। नहीं, नहीं, बिल्कुल ले ले पंडित जी। ठीक है। चला बच्चा। चली महाराज? हाँ, चला। चला। बाबू, ए बाबू। प्रधान जी। आई कहाँ है? प्रणाम, प्रणाम। महाराज। हाँ। कहा दे, कहाँ आसन दे तो का? वही ले चला, वहीं तो। बेटवा पकड़ा। ए बच्ची। पकड़ा बेटवा, पकड़ा। ए, चुप। अरे। हमही देवघरी वाला बेड निकाला तो चुप हो। ए, महाराज, आसन पे ले चला पहले। आवा, वहीं पे ले चला। पकड़ा। ना जा। आवा प्रधान जी। छोड़ दे। बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा, बैठा, बैठा। बेटवा बैठ जा। बाबू इधर बैठ जा। जूता उठा के बैठा। बेदी बनाए दी नहीं फर्स्ट क्लास। अरे महाराज। कस बच्ची का भया है? ए, फूल पकड़ा पहले। ना पकड़ा। तू ना, तोहरे साथ माछी पकड़े। ना पकड़ा। ना पकड़बो? ना है। अब भाई सवारी कह दे, अभी चिचियात भगबू तो पकड़ ले। प्रधान जी। हाँ महाराज। डेरान रहेन का है? महाराज, अब जानते हैं, यहाँ नदी किनारे उनारे ऐसे जात हैं घूमे टहरे। पकड़ा है का? ना पकड़बो तो रुकी रहा, तो फिर खास है कि इतने दूर, इतने जून की माई डेल पे आवा, इतने तुरंत तो दौड़ा डेल किया बा। इतनी जुनिया की आवा माई डेलिया पे ना, बोला देना देबै तोका हम जौने तू मगबू तोका काच। ई बोला हमसे महरनिया हो ना। आवत या, आवत या। रुक ही रहा तोका। तो बताई हम अब की। बोला गांजा चाही कि अंडा दारू ये हो ना। बोला भर भर के देबे गांजा चिलमवा हो ना। बताओ के है? ना बताऊ। तू ना, तोहरे साथ माछी बताएगी। ना बताऊ। ना बताऊबू? अरे माया कहा ले बेटी दूर बियाह ले हो, बपई कहा ले बड़े नेर हो, केकरे दुअरवा जाई, केसी बिपतिया गाई, छाए बदरिया गंभीर हो। स्वाहा। जाबे ना ते। ए, महाराज, ई का हुआ? प्रधान जी, कौनो दिक्कत ना, चली गए। ठीक है, कौनो बात ना है। प्रधान जी। हाँ। डेरा रहे ना और कौनो बात ना है ना, कहा ते ही। हाँ। ओका हमका दे देते हैं। का? अरे, तहार व्यवस्था करे, परेशान ना हो। कस प्रधान? केस पंडित उंडित बुलाए है? कुछु ना, तहार तबीयत खराब हो गई रही, जा घरे में। ठीक है, ठीक है, जा। बेटवा। हाँ बाबू। जा वहीं डिशबोडो में रखा बाटे, खीर ले आवा अंग्रेजी वाला तो। ठीक है बाबू, लेके आवत ही। ठीक है। आती महाराज। बोला। हथुआ देखा थे? हथुआ तो देख ले थी, ओका दे दिया, लेकिन अब आए ना दोबारा लावा। देखा। ठीक है, ठाक तो है हथुआ। बाबू। ठीक है। बाबू ले आए। ठीक है। कहा दई? हाँ। एक बात बुरा न माना तो और पूछब, एक बात यह है बस। बोला। कहा ते हमार भैंसिया देख लेता चल के। भैंसिया राजू का देखी, चला। हाँ? भैंसिया आने दिन देख लेब। चलते हैं, देख लेते हैं। असल बात लेट हो जाए, पंडितनिया चार बात भुनभुना, चला, अच्छा लागत ना है। असल में वो बनी यहाँ के ना, उही खातिर कहा रहे। ओका ना लइ जाया हुआ, कोई प्रधान जी की में। ठीक है। इस तो आज दक्षिणा भरपूर मिला है। ओकत कहे यहाँ प्रधान जी घरे भेजवाए देबे। या एक ही फर्स्ट क्लास ब्रांड वाली दारू मिली है। लेकिन यार हम तो पंडित है, ये काम पीऊ ना आज के। पंडित है, पी ना आज के तो टेस्ट तो कर इसके थी, ट्राई के लिए एक बार। हियाँ क्यों देखात ना, चलता ही बागे में फर्स्ट क्लास चार छह ढक्कन मारब, तब देखब स्वाद एक गए। हियाँ क्यों देखात ना है ना, एक नंबर है। देखे में तो ई तो सार जैसे लागता स्प्राइट ठंडा, एकदम पानी कलर है, केउ जानिउ न पाए। पहले एका दुइये ढक्कन मारी। एक्का ढक्कन मारे सार खोखी आइ गया। बढ़िया लागत है, लेकिन कपड़ा एक बार झनझनाए देत है। रुका, एक बार इसमें समझ में आवता है, एक का मुँह लगाई। पी ली नहीं, हल्का हल्का नशा होत है। केउ देखत तो नाहीं ना? एक काम करी, बोतल एका यहीं लुकवाई देई और अब झोला से ढाँप देई और चली अब। खाइ ला पाड़ी, कहा बा? खाइ ला, खाइ ला, आवा। ले, आज भुखानिया, हाँ? ले, खा। ले, आवा। दारू पिए के बाद चारों कइती एकदम हरा भरा नजर आवत है। उ काका वाली पतोहिया जौन है, खा, आवा, पानी खा। एक नंबर लागत है। रुका, लागत ऐसी अपन सिस्टम सेट कर ली। ए हो भौजी, आवा झरवाई ले। का बा पंडित? का बा, अपने पंडिताइन के छोड़ के हियाँ आवा मेहरात हा? चला तोहरे पंडिताइन से बताई थी। हियाँ आया छिनरात हा, बतावा पंडित बना बाटेन। कौनो बात नाहीं ना भौजी, तड़प के बोलत यहाँ, चलते ही दूसरे के दुआर देखी थी। कहो ए भौजी। का बा पंडित जी? एक काम करा। करा, कहा? बहु मोटाई जात या, अब हमसे करिहइयाँ दबाई ले, दबवाई ले। अरे तू पंडित है कि छिनरई वाला बात करता है? इतना मोट मोट बड़ा बड़ा कंठी पहने यहाँ बात करता है, छिनरप्पन वाली शर्म लागत बे रच्चो तोहरे? ना भौजी ना, तू एक नंबर या, मोटी ना वही खातिर चला कमर दबाए दी तो आए। हम मोटी है, बहुत अच्छी है, अपने आदमी के लिए बहुत अच्छी है, मोटा ही तो। भौजी तू तड़प के बोलत ये है। तड़प के तो बोलता है, चलता है पंडिताइन के सब बताओ जौन जौन करता है तू रस्ता में खड़ा होई के। भौजी, भौजी चली गई, लेकिन ये एक बात है, दारू पे एक बार एकदम पूरा जन्नत नजर आवत है, जन्नत। चलता ही अबे झूरे लाल किया, झूरे लाल का पतोहिया एक नंबर ये है। कहो ए गुप्ताइन, आवा हमसे भुकड़ी निकलवाई ल्या। ई पंडितवा भगवती गाड़ा कैसे बोलता है, छिनरप्पन करता है का? ले ले है, लटकाए ले है माला। तोरे बहिन बिटिया ना आया है का? चली पंडिताइन के लगे तोहार आज बताई फिर। अरे गुप्ताइन, तड़प के ना बोला, बहिन बिटिया सब अपने घरे दुआरे आए, भुकड़ी निकलवावे कोई बतावा आई हम। तोसे हमका भुकड़ी ना निकलवावे क्या, बहुत निकलवावे तोसे, जाते पंडिताइन से बोल रहा, लेकिन ना बताऊ, ऐसे कहत रहेन पंडित। ठीक है गुप्ताइन, चलतई, तड़प के बोलत यहाँ गुप्ताइन। कस बहिनी, कहाँ जात क्या है? जाते है उहे पंडिताइन के लगे, पंडितवा छिनरात भुड़की निकाल दी का, ऐसे उल्टा सीधा बोलत रहने। आय बहिनी, हमहू कैसे करत छिनरात रहनी। चल तू पंडिताइन से बताए आई दाई। हाँ, हमहू चलते हो रहना दे। हाँ, हम कहे जाते आज पंडिताइन से भगवती गाड़ा बहुत बोलत अरे भगवती गाड़ा भुड़की निकारे का आवा भुड़की। हमहू कैसे कहत रहन बहिनी। चला। रहन दई ती त बताई फिर। हाँ, चला बहिनी, देखी यहाँ पंडिताइन की ना। देखा मिलत ही कि ना। ए बहिनी, कहाँ जात ये हा? ए, बहिनी, वही जौन जात पंडित पंडिताइन खिया, और जौन पंडित बड़ा छिनरा है, उल्टा सीधा इसे बोलत रहा हमें। अरे बहुत छिनरा बा, हमहू कहत रहा पंडिताइन खिया, हमहू जाते रहे हैं। बतावा, हम चली आती, कहत बा, "हे भौजी, हे सुना, तू बहुत मोट के लाता, करिया दबाई दे।" हाँ, कहत ना, "हे गुप्तियाइन, निकलवाउबो भोड़की लावा निकाल दी।" बतावा, ए पंडित होए कि भगवती छिनरात हाँ ये, छिनरात हाँ, भगवती गाड़ी, चला बताए दो। चला बहिनी, सब नाई से कैसे बहुत है बढ़िया। आओ का? चला देखी यहाँ पंडिताइन की नाही। के कंठी पहने है, इतना बड़ा भगवती गाड़ हुआ, लेकिन देख ला। अरे भगवती गाड़ तीन तीन माला ले है, बात बोले में देखा कैसे छिनरई वाली। हाँ, के करिया, के भुखड़ी, के हाँ, निकाल। एनही बुड़की निकाले के यहाँ। जैसे हमरे सबके मनसेधू ना आए। ना आया है। ये है पंडिताइन के घरा। बोला, तू कहाँ बाटी? ए पंडिताइन, पंडिताइन, आहा हो बहिनी। का बा बहिनी, चिल्लातिया तू सबे? अरे तू तो इतना अकड़तिया, जौन बोले का वो न बोली नी करे। अरे बोला बहिनी, अरे का बात है बतावा? जौन तोरे पंडित आ का सिखाए हा? का हम उनका सिखाए, का बोल देहेन तोका? पूछ ले ये बाटिन। अरे बहिनी, का कही देहेन तोका जौन इतना बमकी हा? अरे बहिनी, जौन छिनरान छिनरात ही, वो उल्टा सीधा बोलत ही। सुनो पंडिताइन, तोरे पंडित का कहत रहेन? कहेन, "ए गुप्ताइन, लाओ भुकड़ी तोहार निकाल दी," इहे सिखाए हा। अरे राम हो, ए पंडित होई के इस तरह काम करिहे त कहाँ से काम चले बतावा? ई कौनो बात आटे कहे का? वो नाम का पंडित हा, बताओ, रास्ता में रोक के और इतना बड़ा कंठी पहने यहाँ, कहता, "ए भौजी, आवा कमर दबवाए ल्या।" चला बहिनी, ठीक है, आज के बाद हम उनका घरे में रखब, कतो जइहे होइहे ना, केहू के साथे कुछ ना करिहे, ठीक है? हाँ, ठीक है, उनका रोक लू। हाँ, आज के बाद उनका घरे में रहिहे, कतो ना जइहे। हाँ, हम ना जान रहे ऐसे हमरे पंडित, हाँ, ऐसे निकर जइहे। इतना निक पंडिताइन तो खुदा बाटू, बतावा। देखा सीधा अंदर से भी नहीं देखे कौने तरीका के यहाँ। पंडिताइन कितनी नीक यहाँ तब हो दी। हाँ, मुँह मारत है बहिरे बहिरे। ठीक है, जात ही हम सबे। ठीक है बहिनी, आज के बाद वो कतो न जइहे, ठीक है? ठीक है, ठीक है, जात ही। आज आई जाए घरे तो उनका बताई, बहुत एहदरी ओहदरी घूमत टहरत है, उनके कमर दबावत है, उनके भुकुड़ी निकालत है। आज आई जाए घरे तो बताई। आवा, आवा हमार दूल्हा, तू बहुत निक काम कइके आवता, तोका पुरस्कार मिले के चाही बड़ा वाला। आवा त आज तोहार आरती उतारी घरा, आवा। जब से हमार इनसे बियाह भवा, हमार करम फूट गयो। हम एस रहे जो इनके लगे टिक गए, नहीं तो इनके गाँव के इनका पिले न पूछती। दुनिया में मनसेधू देखे, लेकिन इनकी तरह मनसेधू हम कतो ना देखे। एकदम निर्लज मनसेधू हैं। आवा, आवा, आज तोका बताई थी हम। आवा। पंडिताइन, ए पंडिताइन। का हो पंडिताइन, काहे गुस्सानी अहा? काहे गुस्सानी अहा हो? अच्छा, कौन हमसे गलती हुई, ये बतावा तो। का हम केहू से बेकार रही का? कौन सुरवा कहेस कि तू बेकार ही है? तोरन बिना हम सज सवर के बैठी रही थी, तू केहू के जाता कमर दबावे कहा था, केहू के भुकुड़ी निकाला था, केहू के झारा था, ई सब का बाटे बतावा? पंडित होई के तू ई सब करता है? एका कैसे पता होई के? एका कौन सा सुरवा आइके बताए देहेस? पंडिताइन, के आइके का रहन बतावा तो? जैसे जौन जौन कहे रहे, उन्हें आइके बतावत रही, तीन मेहरारू आए रही। तो हौसी और हमका और हम दे के गए हैं, ये सब तू करबे गाँव जाए के? काव करे, काव करे, साफ साफ बतावा तो। पूजा सुनावे जात है, तू वहाँ भुकुड़ी निकाले जात है, कमर दबावे जात है, बतावा। ना पंडिताइन, ना, ई सब करे ना जाइत हम। का मेहरारू झूठ बोलत रही का? पंडिताइन, मेहरारू भर दिन होइहैं तोका। ऐसे कैसे भर दिन है, बतावा तो? सच्चाई आटे ई सब, ठीक है? अच्छा, काहे की रिसियानी है? रिसियाए वाला तू काम ही करत है। अच्छा, मान जा। इतना चटकार के लिपस्टिक लगाए के हम बैठी रही थी, चूड़ी पहने रही थी, सज सवर के बैठी रही थी, केकरे बिना बैठी रही थी बतावा? मान तई पंडिताइन, तू हमरन खातिर बैठा थू। तो का करे, दूसरे खिया जात है, दूसरे मेहरारू के कमर दबावे जाता बतावा? पंडिताइन, कौन ससुरवा है, का रहन, हम केहू मेहरारू के लगे ना जाई। गए रहा तू, तीन मेहरारू आ रही अपने घरे। अच्छा, ठीक है ना? एक ही बात तो पंडिताइन, तू हमारे मेहरारू हो ना? हाँ। हमारे ऊपर भरोसा है? नाही, बिल्कुल नाही ना। पंडिताइन, तोका भरोसे नाही ना आखिर पंडित के ऊपर? तीन तीन मेहरारू आए के ओरहन दे के जाती हैं, का भरोसा करी तोरे ऊपर बतावा? पंडिताइन, तीन मेहरारू कह दी है, पंडित गलत है, गलत है। गलत है ये यहाँ, झूठ थोड़ी बोली है, केहू आग लगावत ही का मेहरारू बतावत है। अब पंडिताइन, हम ना जानित का थे पंडिताइन हो। का? गुस्सा ना। पहले उठक बैठक करा तब है मानब हम। पंडिताइन, उठक बैठक का हुआ? कान पकड़ के उठा बैठी करा। पंडिताइन, कान पकड़ी? अच्छा, कान या पकड़ लीन देखा। उठक बैठक करा। अच्छा ठीक है, ये हमारे दिलजानी मान जा। कान पकड़ के उठक बैठक करा तब है मानब। अरे पंडिताइन, सब देखा तहाँ गौना देसवा वाले, ऐसे उठ बैठ जाई? तो का भवा, अपने मेहरारू के सामने उठक बैठक करता, दूसरे के थोड़ी। अच्छा एक काम करा, चला हम अंदर वो कान पकड़ के उठ बैठ ले। यहीं उठक बैठक करा। अच्छा हम कहत ही एक दाएं उठब। पाँच दाएं। दो ही दाएं। पाँच दाएं। चला ठीक है, तीन दाएं उठे बैठे बाएं। पाँच दाएं हम गिनत ही, चला। गिना पंडिताइन। चला। एक। हाँ चला बैठा, रुका जी। दो। दिन। अब चली चला पंडित। दुई बार, दुई बारी और चला। अब गलती होइ गई, आज बार न होए, माँ करे जाओ, चली चला। चला ठीक है। चला। बड़ी दूर से लाए हैं दीदी तेरे लिए ठूढ़ी तिलवा, बड़ी दूर से दीदी। ए भैया, ए, कुछ बेचत हा का? कुछ खरीदवइया रहा का? और का? ई खरीदे वाले तोका देखात ही? देखत है गठरी उठरी बान्हे, हम तो कहे कुछ बेचत बाटे। अपने दीदी किहाँ जाते ढूढ़ी तिलवा लइके यार। कहते भैया, एक ठे तिलौना हमहू क चेक कराई देते हैं। असल में हमार बियाह ना बा, केउ हमरे किहाँ लउबे ना करत, चेक कइ ली खाई के। ललहा यहाँ का? चला जा घरे हमरे खाई ले, हटा। घरा कहाँ बता? हमारा घर वही कूलीपुर में है। ठीक है। पंडिताइन। हाँ? बेनवा कैसे खराब कइ डालत हो तू? अपने हाँकत है, हम थोड़ी हाँकी थी बेनवा ना। तू ही तो कहा तू गरमाता। कहा थे पंडिताइन, ये हमका तो एक बात बताओ पहले। हाँ? देख, जनवरी चलत गया है। हाँ, जनवरी चलत तो है। देखा सुख, आज जेम्हा की होइ गई 11 तारीख। हाँ, 11 तारीख होइ गई। चार रोज बाकी है। फिर पर ये खिचड़ी। हाँ तो? हमरे साले साहब ससुररिया वाले। हाँ, हाँ। कुछ लाएन ओएन नहीं, अबकी आए हुए न का खिचड़ी? कहत तो रहेन भैया लइके आउबे, पता ना का भवा। अब पंडित अही तोरे भैया के जनाई ना चाही। अब जनाए तो चाहबे करी, अब कहे रहेन लइके आउबे, अब देखा चाही बा कहिया शाम तक के पहुँचिन जाए। तोरे कोई दीदी के यहाँ पहुँच गया हुए। पता नहीं, हमको बात ओत भइन ना रही, का जानी। अच्छा, एक बात बतावा, कितना देर बाद ले अइहैं? अब हमें का पता, का हमका बताया, कहे रहेन कि लइके अउबे, अब का जानी कब लइके अइहैं। ऊ ना बताए दो साफ साफ, लावे खोए ले आए दइहैं, ना लाइए तो खरीद खाए लेब। हाँ, ठीक है, बताइ देबे। अच्छा पंडिताइन हो, एक दरी यह पूजा सुनावा जाए क्या? तब कब है? अरे, वही खिचड़िया के दिने पुजवे सुनाता हम सब। अच्छा। बड़ी दूर से आए हैं, ए दीदी मोर खिचड़ी लाए हैं हम। अरे साले साहब, आइए का? हाँ। नमस्ते। बैठा, बैठा, बैठा भैया, हम और तबियत पानी भले है? खुशी रहा साले साहब, बैठा। अरे साले साहब, एक बतिया होत रही खिचड़ी के। देखा यार रिश्तेदार, जीजा जी, हम तोका सोचे निराश ना हुआ, हम इमने 2 दिन पहिले लइके आए, प्लस तोका मिठाइयो लइके आए ही। अच्छा, मिठाइयो लाए हैं? अरे तू ले, मुँह मीठा करा तुरंत। अरे ठीक है, अरे यार सत्यम, तू भले हमारे सारे यार, लेकिन हम तोका छोटवार भाई की तरह समझे थे। ये बड़े 2 दिन पहिले आए खिचड़ी के। और ओन सनी साले साहब कहाँ बाटेन हमरे? अरे सब घूमत टहरत होइहैं। ए मलकिन। हाँ? सुनो हो, तू जा पानी लेके आओ, तोरे भैया यहाँ लेके मिठाई रख दो। ठीक है। जा जल्दी से गुड़े के पानी ले आओ तो। हम जानत रहे तू सब निराश होइ जाबे, ये बारे हम कहे नहीं चलब। अरे यार, हमार तो रिश्तेदारी है, खिचड़ी आवे के पत परत है। और एक मिला रस्तों में मिल के रहन है। का कहत रहन? अरे वो कहत रहन जौन है, कहाँ जाता बैग वैग लेके, कुछ बेचत हा का? तो हम कहे, के रहन हो? अरे वही कतौ रहन, हम थोड़ा पहचानी, थोड़ा कम पहचानी थी। अरे हम कहे बतावा, पहचान हो, चली पूछ ले, तो पूजा सुनाई थी। वो कहे कि कहाँ जात हा? तो? हम कहे जात ही, जाने तो कुछ बेचत हैं। हम कहे हाँ, बैग में टांग के आजकल फेरी वाले आवत जात रहते हैं। तो हम कहे जात ही ढूंढी तिलवा लइके, उ सरवा कहे से महू के अक्खी दे दे। भले करा ना दे यार। कहाँ देब हम? और ना का साले साहब, उ सब जौन आवत है ना, उ सब के जूठ ना किया जाता है। घरे वाले मना करे रहन, गठरी खबरदार न खुले। अच्छा साले साहब, एक ही बात बताओ हमका तू। हाँ। घरा वाले सब बढ़िया हैं? एकदम सब। ससुर जी? एकदम सब टनाटन। अच्छा, सासू माँ जौन बीपी वाली दवाइयाँ चलत रही है? अब एक को हार्ड होइ जात। हार्ड होइ जात तो उनका नमक तनिक कम देवा करा। कहा थे साले साहब हो। हाँ। इहे सब बाटे, आलू ओलू देखा एकदम बढ़िया लहरात ये है। हाँ, लहरात तो है, पेड़वा तो हती हती बड़ा हुई हाँ, गया है। बहुत बढ़िया आलू करे हैं। चोर डकैत तो ना आया होता है? अरे साले साहब, वो एक तो दिक्कत ये है। का? एमा चोरवा आ जाए, खोद लइ जात हैं, तबे ही रखाई थी एक औलर के। तबे तो यार हम घरे यार रिश्तेदार तू मिलबे नहीं भैया। अरे का करी? ला भैया पनिया। पानी पिया साले साहब, पानी। ले, ले, तू पिया। ये हम ले लेते ये वहाँ से। अरे, इहो ले भाई के। पंडिताइन हो? हाँ? बड़कवा ले, बड़कवा ले। अरे नहीं, बड़कवा तू ले। अरे साले साहब। हम ज्यादा नहीं खाई। ले। लावा। पानी पिया बहू। कहाँ रही यार जीजा? बोला। पानी वानी नहीं रहे आलू जमा। साले साहब पानी दे दिया, अपना पाला है, पाला मार दिया। शिव, शिव, शिव। ला, पंडिताइन, खाना वाना बन गया? अबे खाना कहाँ बनाए? पनिया दे आ रहे, हम कहे दे दी पनिया, जाई खाना वाना बनाई। अरे पंडिताइन, देखत यहाँ साले साहब उतना दूरी से चल के आए यहाँ, इनके खातिर खाना पीना बनवा, व्यवस्था करा भाई। हाँ, जा भाई बनावे। जल्दी जा तू बनवा जा। साले साहब। हाँ। ए पंडिताइन, पहले तू यहाँ आवा। जब ना तो ई गठरिया लेहे जा। लेहे जा, हम कहे तू लेते अउब्या। अरे लेहे जा। गइन। कहत ही। बतावा। खेतवा जौन तबही बतावत रहा, कहाँ चोर डकैत कैसे आवत हैं? अरे साले साहब, तोका हम बतावत रही। ई जौन है ना लुचिया, हाँ। यही सोई थी तबे ती बची है। अब वह देखत ही हती हती बड़ा पेड़ होइ जात, का खोद लइ जात हैं। अगर हम हियाँ एक दिन ना रही, सारी आलू मायो खोद ले जइहें। तो कैसे रखावत है? इहे ओलरी थी साले साहब। कौने रूप में आवत हैं? चोरवन? हाँ। अरे साले साहब, मनब्या ना, जौन जौन चोर है, चोरवन का पहिन के आवत हैं पता है? हाँ। एक चोर कैसे आए रहन? हाँ। साया पहिने रहन, हाँ। फर्स्ट क्लास ब्लाउज पहिने, एक चश्मा ब्लैक वाला लगाए साला, आए के खोदत रहन। तो एक दिन हम देखे, ओका दुल्ही जाए, ओका चहेट। हाँ। तो उ तो बरे में यार जलिया कूद के भाग गवा साला। जलिया कूद के? हाँ। वहाँ वही कोने खुद गए है साला। एक काम करा। हाँ। तू सब आलू ना रखाए पउब्या। काहे? आलू हमका रखावे दे, अगर 50 लाठी ना मारे तो बताया। ठीक है साले साहब, रखाई ला। और कौनो रूप में आए। हाँ। वो आए ना सकत आलू खेते में। अधिकतर साले साहब, उ रहे जेंट्स। हाँ। और आए सार साड़ी पहन के। उ साड़ी नहीं, जाई घघरा पहिर के आए। तू खबरदार एक आलू न लइ जाए पाए एमा से। ठीक है साले साहब, तू हमारे आलू रखाई दे। तू हमका रखावे दे बस। ठीक है, आज रखउब्या? हाँ। एक काम करा। हाँ। खनुआ बन गया होए का? घरा जब बन गया होए, तइहे बताइए। तइहे खुदे तब भर हम और बतावा, और गाँव के समाचार तोरे का बा? गाँव हम सब भले है। हाँ। समझे? अच्छा, बाबू पूजो सुनावे जात हैं? अरे, वही तो, और उनके पास काम का है? कहा था जजमानी, तू पकड़ ला, तू पकड़ते ना, ने जजमानी फर्स्ट क्लास। अरे, हम अबे इतना समझदार नहीं ने। अरे, का भा समझदार बन गया, जजमानी पकड़ ला धीरे धीरे ये करा। सोचत एक आध महीना रह सीख ली क्या? चला, तोका सिखाए देब। हाँ? सिखाए दे। यही हम रहबे करी, लेकिन अबे एक दा घर जाइन के पड़े। ठीक है। खाना वाना बने दी नहीं जाई भैया और उनका बुलाए दी, खाई ले खाना। तोहार से एक बातचीत खत्म हो गयो, चला खाना बनाई खाई लिया। पंडिताइन, खाना बन गया? हाँ, खाना बन गया बाटे। एक काम करा, का का बनाए है? पूड़ी, सब्जी, सेवई, सब चीज बनाई ही, चला खा। एक काम करा, जा नहीं सार राम का खाना खियाई दे, हम ना खाबे, हम जा इन खाई का जाएंगे तो हम खाब खाना। ठीक है, चलो भैया, तू ही खाए ला खानवा फिर। चला यार रिश्तेदार, खाए आवा यार। अरे यार, हम आलू रखावत ही, राजू अलुइया के खोद ले जाइए। अच्छा, चला जात ही जीजा, हम खाए के आई, तब तू जाया। ठीक है, जा। हैं? ठीक है, ठीक है। चला भैया, आवा। चला, चला, चला। आवा भैया। खाना तो खाइन ले हा। अरे बिट्टी, एकदम नंबर एक पूड़ी छाने रहू, सेवई बनाए रहू, पनीर बनाए रहू, एकदम पेट भर गया है टनाटन। हाँ, तू तो खाइन ले हा, जा पंडित का भेज दे खेतों में से, ठीक है? हाँ, उन्हों भेज दी, उन्हों खा ले, नहीं तो अलुइया खोद ले जइहें। हाँ। ये बेरे तो रुक गए ने। ठीक है, जा फिर भेज दे, हाँ। जाते हैं। साले साहब हमरे गएन, अबे तक लागत खाने खात हैं का? ओ जीजा जी। हाँ, खाए ले, हाँ? हाँ। अच्छा। बहुत बढ़िया सेवई उमई बनी रहे, बढ़िया पनीर पूड़ी। ठीक है, कहा थे साले साहब हो? हाँ। अब एक काम करा, तू रह, अब हम जाई। जा खाए आवा, बुलावा है तोहार घरे से। अच्छा, बुलाए नहीं तोरे दीदी क्या? हाँ। ठीक है, हम खाए के होते, तब तक यही तनिक आराम करा। अरे, हमहू चलता ही आराम करा, आलू रखा, टेंशन ना ले आलू आलू का। ठीक है। जा, जा खाए वही क्या है? कुछ चाहिए तो बताया। हाँ, हाँ, जा। सोब ना हम, ऐसे बनतू बना रहब। आवाज आई ये आलू खोदे कौनो ना, त इतना गोदा, इतना गोदा मारब कि डॉक्टरउ सारे सुई लगावे बिना इनके सरऊ सोचिए, याद करिए क्यों खेते में कूदे बरे अब। आज पंडिताइन बहुत बढ़िया भोजन बनाए रहेन। भोजन थोड़े खाए है, पर अंगुरी ज्यादा चाटी है, गिन गिन के अंगुरी चाटी आज। का मस्त पूड़ी रही, का मस्त पनीर रहन। सबसे मस्त तो खाए में वही लाग है, उ जौन गोल गोल फुलौरिया छाने रही थी। पंडिताइन, ए पंडिताइन। का बा पंडित? जलपान खाना खाए ली नहीं, सब कुछ होइ गया है। हाँ। साले साहब। तो का हो उनका? वही लेटा है। हाँ? एक काम करा, जा वही खेतवा में से आलू तनिक खन ल्या, वही दइ दे, खाए ली भूज के। अच्छा, भूज के दइ दी उनका? हाँ, भूज के दइ दे, वही खाए ले, उनहू लखत रहिहैं ना, कैसे सोइ जइहैं, निदाइ जइहैं। हाँ, सही कहत हा बतिया तो। एक काम करा, जा तू वही आलू खोद के दइ दे साले साहब का भूज के। हाँ, ठीक है। जा, हम आराम कइ लेत ही। पंडित भले कहे यहाँ कि अलुइया खोद के भूज के दइ दे, अपने भैया खाए लें। चलत ही पूरा तसला भर के खोदब, ताकि अपने नैहरो पहुँचाइ दी। हमरे भैया आए तो हइये यहाँ, खोद के दइ देब, लेके चला जइहैं अपन आराम से। अलुइया हमका तनिक इही ठीक देखात है, इही लावा खोदी। अरे कट जात है अलुइये, बतावा ली। आराम से खोदी, नहीं चली भूज के दइ दी, भैया खइहैं, वैसे माँ अलुइयो रखइहैं। सब अलुइये परी तो वहाँ, हम तो जानत रहे परबे न करे अलुइये अब की हमरे खेतवा में। निदात ही हम बैठे बैठे। खेतवा में का धमार धमार होत है, छमर छमर करता है। चली देखी तो लिए खेतवा कौनो खोदे तो ना आए हैं, जनात तो ऐसे ना है। गोड़ दबाई चलब हम। या सार आलू खोदत है, या खोदत है। रुक जीजा, जल्दी चला आवा। जीजा, जीजा, आवा जल्दी, अलुइया खोदत रहन, पकड़े ही चोरवा का। साले साहब का ही तो हमरे अवजिया लागत है। अरे जल्दी आवा, पकड़े ही। साले साहब हमरे लागत आज चोरवा पकड़े ली ना। एक काम करी, आज तो दू दू जने रही, आज उनके मार के चूनी सोटा कइ दिया, टेंशन नाहीं ने। पकड़े रहे साले साहब, आवत है। पकड़े ही चोर आज। आलू खोदत रहा रोज। अरे पकड़े ही। अरे सात आठ मुक्का मो दे दी। मारा, मारा, मारा। रुका रहा, रुका रहा। साले साहब हो, हाँ। अब बात सुना। पहिले एका देखी, एके मुँह हम। ई गाँव के चोर या बहरे के? हाँ, हाँ, देखा, देखा, देखा। ई बहरे के चोर हमका लागत है। हम देखे ना आए ही अबे। ए मुनकर मो। अरे यार जीजा, ई का कइ देहा यार? अरे साले साहब, अपने दीदी के यार मरवा दिया तू हमसे। अरे हमका का पता, तू तो कहे रहे साड़ी पहिर के आवत आलू खोदे। ए पंडिताइन उठबो। छमर छमर करत है, हम पकड़ ली ना। बहुत मारे भैया, ई का कइ दिया तू? ए नहीं कहे रहे साड़ी पहिर के आवत, पायल छम छम करत है, हमहू सोवत रहे, हमहू चला आए लाठी लइके। अरे ये टूट गए हुए ना पंडिताइन। और का? एक काम करा, ए साले साहब। हाँ। इनका लाई चला पहिले जिला हॉस्पिटल में, इनका लाई चला भर्ती करी। लाई चला, लाई चला, लाई चला। आवा, चला पंडित। ए यार, जीजा मारा, बेकार कइ दिया सब।